क्या हुआ? भैया के राती में यह फरमाइश नहीं पूरा किहू। कौन सा फरमाइश मैंने नहीं पूरा किया? अरे, चुम्मा मांगिन ना। अरे यार पापा, मेरा पैर दुखने लगा। तो बच्चा, चलो देखो, यहाँ टैक्सी वैक्सी नाहीं मिलत ही, पैदल ही चले के परी। आपका गांव कितना दूर है? थोड़े दूर है, चलो। सही तो कहा थी बप्पा, काहे ना आप टैक्सी बुक कराए लेते हो, कंजूसी करत हो। हरामी साले, हम कंजूसी करीत है? तो चौराहा पे टैक्सी मिलत रहा, तब काहे नहीं करवाए? तो हमसे बतायो। इधर कोई टैक्सी भी नहीं दिख रहा है। अब्बे देखी, अब्बे देखी बच्चा, चले रहो, चले रहो, अब्बे देखी। अब मैं नहीं चल पाऊंगी। अरे कसकै पिराए लाग हो तो लाओ बच्चा, दबाई दिया और का करी? हे यार बप्पा, कुछ शर्म हया करो यार, पतोहिया गोड़ दबइबो। तब का करी हरामी सारे, जब गोड़ पिराए लाग तब हियाँ के देखा था तोरे सिवा और के है? जानित है शहर के हो, ई सब नाई मानत ही, तो एके मतलब तू पूरा शर्म लिहाज खाई गयो है घोर के। चल सारे, हमें अकेले ना बताओ, चल। ये बैग तो ले लो। पकड़ बैग पकड़। चलो, चलो, चलो। अब का होई गए? पापा, मैं नहीं चल पाऊंगी अब। अरे थोड़े दूर और बचा है, कौनो मेर चलो। नहीं चल पाऊंगी तो नहीं चल पाऊंगी। का होइगा? पैर दुखने लगा। लाओ दबाई दिया और का करी? नहीं, दबाने की कोई जरूरत नहीं, मुझे गोद में उठा लो। आओ, आओ, तब गोदी में उठाए ले चली। अरे बप्पा बौरान हो यार, बुढ़ऊ लागत है, गोदी में कैसे उठाए ले जाबो यार? हम्मे कहा तो चले भरे खाए। हाँ, नहीं कही, तू बड़ा छड़ा हो तो तुझसे कही। शहर के हुए ना जान पावत ही, जेठ भले लागित है, समझो बात का। तो बताओ का करी यार? चलो भौजाई, थोड़े पैदल ही चलो। अब मैं नहीं चल पाऊंगी, बोल रही हूँ। अरे 2 मिनट के बात है, 2 मिनट में यहाँ पहुँच जाओ जे घरे। चलो, चलो तनी भर। देखो मनाए ले गए। ओ शिट, मेरा तो दिमाग खराब हो गया। और कितना दूर चलना पड़ेगा? अरे पापा, अब तो बता दो कितना टाइम लगेगा? काहे परेशान हो बच्चा, बस 30 से 40 सेकंड और रुको, बस पहुँच गए है। ठीक है। ओ शिट, 40 सेकंड हो गया, लगता है अपने घर आ गया। पापा। हाँ। आप बोल रहे थे गांव में सबसे ऊंचा मेरा ही घर है। हाँ, हाँ। तो यही तो नहीं है आपका घर? अरे नाही बच्चा, ई भट्ठा हो, ऐसे ईंटा बनत है जैसे घर बनावा जात है। अच्छा, अच्छा। बस। अरे, चलो भौजाई, काहे परेशान हो, बस पहुँच गवा गया है, 2 मिनट और लागी। हे, हे बाबूलाल। का हो? कहाँ गए भैया बप्पा था? जे दुलहिन लावे अपने खातिर, दुलहिन, दुलहिन। तो सर, ई का अच्छा कौन है का? हमार दुलहिन अब्बे आई। तोहार दुलहिन लावे कि अपन शादी करे गए? हमार लावे। पागल दुगल से के बियाह करी, हमें ई बताओ। तू जाओ तो। ई का है? ना अब्बे दुलहिनिया के हमरे देखबो। और आई जहाँ से, वो ऐसे घूंघट काढ़ के आई। जाओ हमरे घर से यार। घर से काहे जाई? तोहार घर हुए, सबके घर हुए, तोहार हो, तोहरे बप्पा, तोहरे भाईवा, उनके सब तो नाय भगावत है जब आइत है। तोहार हुए? ना, हमार नाय। तो भागो। चला जाई? हाँ, जाओ। तब फिर जब दुलहिनिया आई तो हमें ना बुलाए? ना बुलाए, जाओ। ठीक, हम जाई। आओ, आओ, पहुँच गए। काका? का हो मुदीर, कहाँ आयो रहा? हम जा रहे हैं, तोहरे दुइये लड़के हैं, और ये बिटिया तोहार हुआ का? बस सारे नहीं के, मैं तुहे नहीं पता कि हमरे दुइये लड़के खाली है, पतुआ हुआ है। ये पतुआ हो तोहार? हाँ। लड़कवा मुँह देख लो, पतोहिया मुँह देख लियो। अब कनपटिया मारब एक ठुरी, बाबू ललवा। कनपटिया का देबो यार? बस सारे नहीं के, चुप, जितना कहे उतना सुन। का? बाबू ललवा के मेहरारू हुए हो। अच्छा, यह बात सही कहत रहा यार पगला। आओ, आओ, पहुँच गए अपने घरे। ए बाबूलाल, ए, उठो बैठे देबो कि पसरा रहबो हो? उठो हो। का भा बप्पा, ही नाय समझत है कुछ का? उ समझबे करत तभी हलायक रहा। अरे दादा, ये बप्पा। ई के हुई? शांत रहो, बताए थे, शांत रहो, बैठा रहो चुपचाप जहाँ बैठा हो। ए अप्पा। का हो? भैया कुछ बेचत है ना? नहीं यार, कुछ बेचत ना है, हमार कपड़ा लत्ता है एकर। हमार खातिर ना लाओ है? आपन नपवा दिहो रहा यार, नाई लायन तोहरे खातिर। तो हम तोहार कुर्ता पहनब, हाँ। हाँ, हमार कुर्ता पहिरो, धोती पहिरो भैया। अब भैया कच्छा पहनब। हाँ, उनके कच्छा पहिरो, बनियान पहिरो, तुम्हें क्यों रोके जात है? तब ठीक। हाँ, तब ठीक तो है ही ना है। ये खेले वाला हो ना पप्पा? खेले वाला ना हुआ है, वो मोती लाग है। ये हुआ के? अरे यार, अब काव बताई के हमार पतुआ हुई। हम जानत रहन तू उनके बियाह करबो, हमार नहीं करबो, हाँ। हम जानत रहन तू यह कहबो भैया, यह नाते उनका नाय किहन है, पहले तोहार किहन है। देखो। मजा आई गया पप्पा। देखो, देखो। अब हम वो खेला। हाँ, तो खेलो। ए, देखो। ए पप्पा, अब ज्यादा कुछ ना है, हमें लागत है, ही पोलवा खुलवाई देबो। हाँ, हाँ, सही कहो, सही कहो। ऐसन करो, तू चुप्पे रहो, तू ज्यादा बोला बोले ना। हाँ, एकदम चुप रहो। चलो हो खदेरू। इन्हें भेज दो घर में जाए, अपन भाई कपड़ा लत्ता पहिर लिए। हाँ, हाँ, ठीक है, जाओ घर में कपड़ा बदल लियो। हलो, बैग लिहा जाओ, हिम साड़ी वाड़ी है पहिर लियो। अब एका उठाए जाओ। खदेरू। का पप्पा? तोहे कुछ खबर रहा था भैया घर के और बहरे बारे? काहे नहीं खबर रहा था, का गलती होइगा? कौन गलती होइगा? सुबेरवे से बाबू ललवा गायब है, कुछ पता है कहाँ है? भाई समझत ना हो का खरती, जब मेहरारू लाई जो रात में ज्यादा जागा होई तो परा कहूँ सोवत होई। तो सार कितना बदतमीज हो, बताओ, हमहीं से तू ऐसन बात बतवाबो हो? तब गाँव वाले से बतवाई जाई, घर के बात गाँव में यहाँ कहा जात है? देखो, ज्यादा हरामीपना हमसे न कियो खदेरू, ना तुम लठिया देबे का बताई दी थे। तू लठियावे लायक है ये हो, कहे पहले बड़ा हम हन, शादी हमार करो, लेकिन तू माने ना हो, का पहले शादी कइ दिहो। देखो, बोले लायक ना हो, पहले तोहार केहन रहा, मेहरारू चली गई तो बताओ हम का करी? तो काहे चली गए? जब खाब खर्चा ना सही दियत रहो तो जाबे करी। माने ससुरो, हम खाब खर्चा देबे कि तै देबे रे कमाई? जब घर छोड़ के बहरे ना जाए के राजी हो तो बताओ भैया, रही मेहरारू? जब साले तू 4-5 बीघा हमसे गन्ना गोड़वावत हो तो बाहर कौन मेर के जाए कमाए के लायक मेहरारू खर्चा दिया? चुप, चुप, ज्यादा बदतमीजी नहीं। कह दे, कह दे, तोहरो कह दे। देखो भाई, अब तू बड़ा रहो, बर्दाश्त किया रहो, ठीक है, अब छोटे के होई गवा है, कौनो मेर तोहरो लगाए कह दिया भैया। ठीक है, वो बौड़हा धतुरहा है, न संभार पे तो हम ही संभारब। साले, कहीं तो ज्यादा बदतमीजी ना कियो खदेरू, ना तो बहुत बुरा होई, जेका बताई दी थे। अरे खर्चा पानी की बात करी था यार, जैसे ना देख पे है तो हमें देखे पड़ी ना। हाँ तो बिल्कुल, बड़ा छड़ा हो तो देखबो है न है। देख आई कहाँ पर आ है। हाँ, जाओ देख के आओ। हरामी साले नहीं के, उल्टा सीधा जौन मन में आवत है, जौन कह दी हो। हम घरे ना आए जाब, हाँ। हमें घर ते मेहरारू लाए है, कुछ कहा तो हमार बात ना सुनत ही, हम घरे ना आए जाब। ओहो, पूरा गांव घूम आए, तू घर के पिछुआरे बैठा बाबूलाल, का बात है हो? कुछ ना। अरे बताओ लाला, का बात है? सबे मेहरारू लावे, हमें करती हूँ, हमार बात ना सुनत। ओहो, मेहरारू तहार तुहका खरती लावा गए है, तहार बात काहे ना सुनत ही? का बात होइगा बताओ? हम चुम्मा मांगे ना तो ना आई। चुम्मा नाई दीस? हाँ। ओहो, कैसे नाई दीस? चलो, ई बात वापस बताई था यार, ये कौन कायदा हुआ? मने तू चुम्मा मांगे हो, जब तहार मेहरारू तो तुहका देख चाहत रही। तो हम घरे ना आई जाब। चलो, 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 पप्पा से कही थे बात, चलो। उठो बाबू, चलो। ना दी तो हम फिर लौट आई। अरे दी काहे ना यार, तू आओ बताई। पल्ला बंद है, लागत है बाबू ललवा घर ही मा है। बच्चा। क्या हुआ पापा? बाबूलाल है घर मा? नहीं पापा, सुबह से ही नहीं है। कहाँ गवा हो? अच्छा ठीक है, देखित है। ओके। अरे दादा। हे बप्पा। का हो? लाडले साहब के तोहरे एक ठो फरमाइश है। तो पूर कइ दो भैया, फरमाइश के का कौनो बात है? वो का हम ना पूर कइ पाई, वो का तार पतोहिए पूर कइ सकत ही? अरे तो क्या फरमाइश है भैया? बताओ रे। तुम ही बताओ। देखत हो, ऐसन बात कही सी कि हमें कहा ही लायक ना है। तब जब कहा ही लायक ना है, तब का करे आए हमसे कहा तो भैया? बताए दे रे, तोका कौनो फर्क ना पड़ी, बताए दे। ना, तू ही बताओ। ओहो। अब का मेहरारू ने शर्मात हो, बतइबो? ये कहा था हमें चुम्मा नाई दी। ए भगवान, अरे बाबूलाल, रहाई दो भैया, गाँव में रहाई दो, गाँव समाज में, घर के बात घर ही में रखा करो। ना तो हम चला जाब घर से फिर। तोहार तो यार ई तांडव दिनों दिन बढ़ता ही जात है भैया, हम का बताई, एक जने ये लायकदार, ऊपर से ना तू तो और लायकदार है ही ना हो भैया। तो पूछो पतोहिया से काहे के नाई दीस भाई। हाँ, जाइत है पूछे, जाइत है। एहू के लइ जाओ साथे। चल बाबू ललवा पूछी, चल। तब तू चलो। ओहो, चलो भैया। अरे हे। ना हुए गउँवा वालन का बलाए लाई। ए खदेरुआ। का बप्पा? अब हम्मे का करे भेजबे रे, तहीं चला जा पूछ ले। अरे अब एका भरोसा रहा है हमरे ऊपर, तब कौन मेर के पूछ ली? अरे भरोसा करी, भरोसा करी। जा हो बाबूलाल, जात हैं भैया तोरे पूछे लेत हैं, समझाए देहैं हो। चल, चल, हम पूछे लेत हैं, दिक्कत ना है, चल। तो ना कहूँ मिली तो हम फिर चला जाबे। हाँ, हाँ, जा एक समझाए दिया था, तू परेशान ना हो, जाओ। चल भैया, हमार कहाँ मनिहैं, चल। अब जाबो, चल, चल, किहा हो झूठ है। आओ बाबूलाल। भाभी, हे भाभी। क्या हुआ? भैया के राती में यह फरमाइश नहीं पूरा किहू। कौन सा फरमाइश मैंने नहीं पूरा किया? अरे चुम्मा मांगिन ना। अरे, अरे, रहाई दियो, ना मारो भाई, छोटी सी बात करती मारा नाहीं जात है। अरे भैया, आप गलत समझ रहे हैं, ये सैंडल का चुम्मा मांग रहा था। ओहो, ससुरो, यह बात में कौनो दमे ना है, सैंडल का चुम्मा मांगो तो मेहरारू सैंडल छोड़ के रखबे करी। तो ना लिया जात है? सैंडल का चुम्मा ना लिया जात है, गाले चुम्मा लिया जात है। का यार बाबूलाल भाई, तू इहो नाहीं जानत हो? ट्रेनिंग दे परी हम्मे लागत है तुमका। जाओ तो। अपने गउँवा में हम मुदिरवा ये सब मामला में ज्यादा जानकार है, उसे ट्रेनिंग ले ले। समझिस? हाँ, हाँ। ठीक है, जा। ए मुदीर। का भाई? चुम्मा कौन में लिया जात है हो? अब यह कुल बताए के परी? हाँ यार, हमार मेहरुआ ही ना, हाँ। तो वसे हम मांगे ना, हाँ। हाँ। तब नाहीं देस यार। का कह के मांगे रहा? जो सैंडलिया में यार, तो ऐसे ऐसे करत रहनी यार, बस वो छोड़ ली हमसे। अरे, जब गए ना घरा तो यह पूछे गए ना कि शादी ब्याह करत है तो मेहरुआ कैसे रखबे, तब कहो दाव हम लग हला थे। बताए यार। सैंडल के क्यों चुम्मा चाटी करत है? तब कहाँ लिया जात है? गालवा में, मथवा पे, ओठवा पे, मुहा में, पूरा देहिया में, जहाँ हथवा चुम्मा, यस कुल चुम्मा चाटी होत है कि चप्पल सैंडल में ही अजीब अजीब गंधौरा पड़ा है हो। तो हम ना जानत रहन यार। बताए भाई। कौन मेर बताई? एक काम कर। हाँ। चल हमरे समनवा, हमरे मेहरुआ के लेके हमें बताओ। सही? हाँ। ई तो सार पागल में चला जाई, वहाँ ओकर भयवा बपवा हमें काट दिहे पकड़ के। चल, चल, चल। नाई, एहमे नाई हो, दूसरे मेहरारू चुम्मा ना लेके चाही। हाँ। जाओ ऐसे हथवा, हथवा ऐसे, ऐसा गलवा पुलिया ही मेरे चुम्मा चाटी होत है, जाने हो? हाँ। हाँ। तब आज हम लिया बप्पा है। तब जाओ। तब तोका सुबेरे बताइब ना। हाँ, ठीक है, फोटो खींच के दिखाई दे, हैं? और कुछ ना हुआ थे? तू पहले जाओ का इतना करो, देखी थे सफल होते तब और बताई। ठीक, ठीक। किचन में हमारे मनपसंद का कोई सामान नहीं है, चलो पापा से बोलती हूँ। पापा। का होइगा? खाने में क्या बनेगा? देखो, दाल चाउर बनाए डारो। अरे यार पापा, मैक्रोनी बनाऊंगी मैं। ये मैक्रोनी का हुआ? दुकान पे बोलोगे तो वो दे देगा। ठीक है, तब जाओ, हमरे इनका हिस्सा खाना बनाए डारो बच्चा, हम जाई थे दुकानदार से लिहा आई थे। ठीक है। अरे प्रभु। आय दादा। भाभी। हाँ। खाना में का बनावत ही? मैक्रोनी। मैक्रोनी? हाँ। अच्छा बनत है? हाँ, अच्छा बनता है। अच्छा। ए मुदीर, वैसे काहे बैठा हो भैया? ई का है, तू तो बैठा। अरे तो हम बैठा, हम घर का आदमी होई, तू बाहरे को, तू काहे बैठो? तो बाहरे को तो भौजाई लागत तो का भया? अरे लागत ही यार, इधर आओ, इधर बैठो तो बताई। हम बाबूलाल से बड़ा है, वो नहीं मेहरारू तो यही हुए। वो नहीं मेहरारू हुए यार, तो तू बगली बैठबो आए का? तो का भय? तू इधर बैठो यार, इधर ही आओ। कहाँ रहे हो? कहाँ रहे? हाँ। आ ना, ना देखे। तू इन्हें नहीं देखियो, रस्तों मिलो रहा तब नहीं देखियो रहा? तो आप देखें तब देखें, फर्क है, जानो? ये गांव के छिछोरा आदमी हो, इनसे बात ना की हो। ओके। और तू काहे भगाओ तो भैया? वो चलो पागल धूगल है, तो वो भगाओ तो बात अलग है, तू इतना दिमागदार हो तब हमें भगाओ तो। यही ना ही जानत ही कि पागल है, बदतमीजी ना करो मेरे घरे आए के, कोनो मेरे के ब्याह शादी करवाए नहीं तब। ब्याह शादी। अब चला जा मुदीर, तहार बहुत नौटंकी होई का। चला का जाओ यार, हियाँ बैठ के हम आए हैं, तनी भर बतुआए तो का चला जाओ। का बनैबो भाभी आज हम खाबे? कैसे छुईस तेरे, इधर आओ, इधर आओ तो बताई, इधर आओ। यार, अब काका का बला के कह देब, ठीक है? तो का कह देब साले, अगर वो होते तो चार लाठी मार के तुका खुदा भगौती। आज तक होई के कहियो भगाए ना, आज कैसे भगाई दी, ई कौन बात है? अच्छा जाओ, जब काका रहिहैं तब आए होते। जा, तू जाओ खाना बनाओ भाभी। दिमाग खराब है इनके साथ। अरे बाप रे। हे बप्पा। का हो? कहरबे करबो कि और कुछ देखबो? का देखी सारे, एक तो दिया वैसे टूटा जात है, तबीयत खराब है हो। घर लुटवाए में लाग हो। ई का हो? मुदिरवा का परमिशन दिया कि जब मर्जी तब आए के सार बैठे। तो तोहरे सब कौने दिन रात खातिर रहो हो, तोहरे सब नाहीं भगाए पावत हो। ओका सारे के हम भगाएन तो कहते काका होते हम कुछ ना बोलते। अरे तो अबहीं तक नाहीं बोलत रहन भैया, अब घर में देखो पूत पतुआ है तो ऐसे मोहरे थोड़ी ना बैठे दिया। हरम्पन करत है सारा, आइ के बताओ हाथ वाथ छूत रही। तब तू बोले नहीं? बोलेन तो हम भगाएन भाई, अब का कह सकित है और? रुक जाओ, पतुआ के समझाओ फिर भाई कि कोई के सामने ऐसा ना उठे बैठे। पतुआ के समझाए दियो, ओकरे बाद में यहाँ मिलिए तो चार थोपी लगाए जरूर। हम बहुत दूर तक सोच गए कि हो सकत है पप्पा कुछ कहे हुए। नहीं, नहीं, तू परेशान न हो, मिले तो बताई, हम पकड़ टंगरिया चीर दिए उनके, और तो बातें छोड़ो। ठीक है। मुदीर भाई। का भाई? लालटेन काका यार शहर वाली पतवाला है, जान पाए हो? जान पाए कि हम देखेन दुइ तीन दाई नजारा छऊ किया है। तो तू उनके घर जात वात हो? तब और का, मने शहर वाली हो तो जाबा ना, जाई थे हुआँ बोली बतवाई थे। आज दिक्कत होई गया, थोड़ा भगाई दी खजरुआ यार। अच्छा। अब वो हमरे दिल पर लाग है कहूँ ना कहूँ, ठीक है? अब बवाल खड़ा करब कुछ ना कुछ हम। ए, हियाँ आओ। दिना भर खाली रोड बाउंड्री मारत हो, घरा ना देख पावत हो। का? हमार कहा कुल मानत हो? हाँ। घरो ध्यान दिया करो, ठीक है? तोहार भाईवा तोहरे मेहरुआ के बगलिया बैठा रहा बराबर में, ऐसे हथवा पकड़े ऐसे। तो का? का भा, कुछ दिमाग लगाओ, ऐसे पगल रह जाबो। का? हाँ, हाथ वाथ भाई अपने भौजाई के क्यों हाथ पकड़ते? तब? तब? का करी? ई पगले है यार, एकदम लागत। ऐसा रह जाबो तू? करी का यार, ये का बताओ? का बात करत? हाँ, वो है ना तोहार बप्पो, जब वो थे, जब बराबर में बैठे थे। जाने तो मेहरारू तोहार और बाप तोहार बराबर में ना बैठ सकत है, जानो, जाके चाहे जैसे पूछ लियो पूरे गाँव में। हम मार डारब। मार डरबो, ऐसे बैठ के बतवा रहे तोहार बप्पा और तोहार भाईवा, सब जान पे मिलजुल के बांट बांट के खात हो का? हम मार डारब, अब घरे जाबो, कहूँ ना जाबो। जाके देखो, बैठा वहीं क्यों ना क्यों, जाओ देखो। पता नहीं कहाँ सारे ये दुई बहल्ला घूमत हैं। अरे पानी तक नहीं कोई पूछे के राजी है अब। ए बच्चा, अरे सुनत हिउ, बोल दियो तनिक भर। क्या है पापा जी? पानी ले आओ एक गिलास। ठीक है, ला रही हूँ। लो पापा, आपके लिए चाय बना दूँ? बैठो, बनाई दिहो। अबे खाना वाना में का व्यवस्था किहा हो? क्या बनाऊँ, आपसे पूछने ही आई थी। हमसे रोज रोज ना पूछा करो कुछ, अपने मर्जी से बनाए डारा करो भाई। हम रोज काव काव बताई? ठीक है। यह देखर रहना, तुका मार डार बप्पा। आज मार डारन, सबे सही कहत है, तू हरामी हो। ई का रे? कुछ ना दबाई दे, बात तू मर जा। अरे सारे छोड़, पहले गटेवा छोड़, बतिया तो बताओ का भय रे? सब सही कहत है, तू हमरे मेहरुआ बतवात हो। साले ने के सब के कहत है रे, अब का तोरे मेहरुआ बतवाइत है? खाना पानी ना मांगी, पानी दाना ना पूछी कुछ? यही तो हमरे बगलिया ना बैठत थी, तोरे से बैठत हम ना। चुप सारे, जब तक घर ही नहीं रहतीस तब केकरे बगली बैठी हो? तब तोरे बगली बैठी। तो मने घर अब हम रही थे तब केकरे बगली बैठी, बताओ का तोरे मन में चलत है? पाप चलत है सारे। हम मार डारब। काहे मार डरबे रे, काहे? बात तो बताओ, बात तो बताओ। ना तो हमरे मेहरारू लगे काहे बैठू? तोर दिमाग खराब है सारे, घटिया हरामी साले। दिमाग वो मामला खराब है, तू बैठो ना हमरे मेहरारू लगे। अरे भैया, हम ओका बिटिया बराबर मानित है यार, भले तोहर मेहरारू हो तो हमार पतुआ हुआ है, तू सार उल्टा सोचत हो। हरामी साले नहीं के। तब तू का कुछ ना कहा। तो हमें काव कहबो? पानी मांगे नहीं दे, पानी लाए रही दिए, बताओ तोहरे सब रहते नहीं तो कैसे पानी मांगी रे? अब उन्हें मार, अब उन्हें। हाँ तो अब देख, जेका देखो जेका मारो, हमें कुछ ना कहो ना तो लठियाई देबी है, बताए दीत है। अब उन्हें मार, मिले दियो, अब उन्हें मार। देख लिया कहूँ ना बप्पा, तो ऐसे काट दे भाई। हाँ काट दिए, काट दिए, जेका पाए जेका काट दिए, हम निपट लिए, काट दिए। वो देखो दादा, अब तो पकड़ गटई दबाई दीस रहा, हमार राम राम सत होइ जात हो। भाभी। क्या है? हमार भाई तुमका कैसा लागत है? वो अच्छा, लेकिन उसका हरकत बहुत अजीब लगता है। मतलब? पागल जैसा हरकत करता है वो। अच्छा, अच्छा, अरे समझा करो बात के, यहाँ थोड़े वैसे ओके कल्चर है। अच्छा। हाँ, बप्पा कहाँ है? कहीं पर गए हैं पापा। अच्छा, अच्छा। बैठो दोस्त, बैठो। चाकू वाकू लेके आए हैं आज तो, मजा आए जे, गटई दुबते सट दे नीचे। भाभी। क्या है भैया? हमारा गांव गढ़ी कैसा लग रहा है आपको? भैया, आप गांव में घुमाने ही नहीं ले गए तो हमको क्या पता कैसा है। अच्छा, अच्छा, नाहीं, गाँव में यहाँ घुमाई देब आपके यहाँ, ओकरे बाद भी हम मार्केटो में यहाँ घुमाई देब। ठीक है। होइ गए, बहुत धार होइ गए। अब सट दे तोहार गटई उटई उड़ जाई। हमें हलवा बहुत पसंद है। ठीक है, शाम को बना दूंगी। ठीक है, ठीक। अरे, ए, ए, अरे बाबूलाल, हे भैया, ई का हुआ हो? आज ई चक्कू से ना तोहार पेट फाड़ डार, पेट। अरे कवन का? अरे यार। मेहरुआ से हमरे बतुआत रहे हो ना? बप्पा हो, हे बप्पा, हे लाओ उतर सारे चक्कू, ये देखा तो। अरे बाबूलाल, रुक जाओ भैया, रुक जाओ। ना, तू हमरे मेहरुआ बतुआत रहे, बप्पा कहिन गटई काट दियो, हम देख लेब। बप्पा बचाओ। अरे बाबूलाल भाई, का हो रे? अरे दादा रे। हम जान से मार दी बप्पा ने। अरे छोड़, एका हमें लाओ, हमें लाओ। का? एका हमें लाओ। तो हम ऐसे मारब ना। अरे बप्पा, देखो मारो। ऐसे मारब ना, हम दबाए दे, अरे तो दबाए दे इनके बप्पा। ना मार भैया। तो हमरे मेहरुआ का है छुई। अरे बप्पा। मार ले, मार ले, दो ठो और मार ले। मार डारा बाज ना। बचाओ, अरे दादा, अरे दादा। अरे, छोड़ भैया। काहे मारत हो बाबूलाल? हमरे मेहरारू बगलिए बैठा रहे, तू ही कहो रहा कि जान से मार, चक्कू लाओ। अच्छा सुन, सुन, चक्कू से ना मार, दो चार ठो और मार ले भैया, हम बोले ना जाब, लेकिन गलत किहिन यार। नाहीं, तू कहो रहा जान से मार दो, हम देख ले बस चक्कू दियो बप्पा। अरे, हम ही थोड़ी ना जानत रहन कि आज ना, इन ना मार, मार डार बप्पा। सुनो, हम पूछ ली थे। कहो ससुरो, तू ओकरे में है, बगली काहे बैठत हो? अरे बप्पा, तू तो बैठत हो। तो हम साहब, मने हम काम से बैठी थे, साग सब्जी पूछी थे, तू कौन काम खातिर बैठे हो? हलवा खाए मन ना हुए, हम बतावत रहे। देखो बप्पा, ये हलवा खाई। अरे मार डार, चक्कू दे दे बप्पा, हमें। नहीं, चक्कू कुछ ना मारो भैया, हमें पसंद ना है, नहीं कहूँ लाग लगाई जाई तो जेल काटे के पड़ी हमें। तो काट दी, काट दी। हाँ। लाओ, दे दो, हमें काट दियो बप्पा। अच्छा, चलो, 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 होई गए, तोहार वाली होई गए, चलो। ए, बप्पा, ले जाओ, बप्पा। घर में ना हलो ना। हाँ, हाँ, तू मार दो, हम बहुत मारे देते। तू बहुत हरामी हो जाता हो, अब ना बैठो। भाग, ये भाग, भाग घर में मत, भाग। ताको ना, ना। भाग जाओ, ससुर नहीं, सुनाने है काम करी। अरे, ना कि हम मार दें, तू तो मारो, अब ऐसे शांत हो जाओ यार। कह दो घर में ना ही हो। हाँ, घर में ना भाई, है भाई। ना तो समझे, समझे। का हो खदेरू, ऐसा बैठा रहबो कि कुछ काम काज देखबो? अरे देखा बप्पा काहे परेशान हो। आओ प्रधान, आओ, देखो। हे बाबूलाल, भंडरवा आज ना है, 4 दिन बाद है, का करे इन्हें सबका बुलाए लाओ, जरा। ऊ वका खरती ना लेके आए हैं। हाँ। हमरे मेहरू बगलिया तोहरे सब बैठत हो ना, प्रधान का लेके आए हैं। बैठो प्रधान। ई तो पगला सार माई। आ भाई, गाँव में आओ। नाक कटा के भेज दी। बात का बताओ? हम प्रधान घरे ना आए रहे ना, हाँ। तब बप्पा हमार ये सब हमरे मेहरारू लगे बैठत। को? अरे, अब जितना बुद्धिया है, वो चाट लेबे का बताए दी थे बाबूलाल, तो का बाजी बताए दे सारे, तब काहे तो गाँव भर में नाक कटाए समाज। देखो प्रधान, देखो मारे कहा थे ना। तब वो ना बैठे तो दूसर बैठी है। घर के बात सार मौजम छितराई दी सो। ए प्रधान, हाँ। हम बताई थे बात का है, बताओ भैया, अब जब हम ही रही थे तो साग सब्जी के पूछी वैसे आई के हो? ना, सही बात कहा था। अब जैसे हाल चाल लेके कौनो उत्तर तबीयत खराब है तो भाई हमें पूछब फर्ज है ना, घरे रही थे। हाँ, सही बात है। देखो यार बाबूलाल, कवन अड़गम बात तू करत हो यार। तब इनका गलती ना है? ना गलती है वो। तब जाओ। तब जा, वहाँ उल्टा बुला लेबो। ए प्रधान, तू जानत हो कि थोड़े, तब का करे तू चला आया यार, ओकरे कहे पे। अरे प्रधान जी, कहूँ रस्ता में बात कर लेते हमसे यार, पूरी बात बताई दी। नहीं माना, कहा तो चलो घरे हमरे। ओहो, अच्छा ठीक है प्रधान, हम ओकरे लिए क्षमा मांगित है, जाओ आपन काम धंधा देखो, ठीक है? चलो ठीक है। ठीक, जय राम। जा प्रधान, जाओ। मुदीर, तुहू का बुलाए के लावा है भैया। हाँ, कह रहा हमरे घरा पंचायत है, चलो। ई सार सबके टाइम बेकार किया है, एका तो कोनो काम धंधा है नहीं, तो ऐसे सतुआर सबका समझत है। जाओ भैया, जाओ बाबू। ठीक है, क्षमा चाहित है बाबू। ई पगला झूठे बोला रहा है। का रे, तोका हमसे ना पूछे के चाही कोनो बात? का पूछी, तब ये बैठा रहते तो हमें मारे काहे ना जोर? तो मने हम रोके रहेन, हम तो कहेन रहा कि मार लियो, तब ना मार पाए तो हम का करी? का बप्पा चढ़ाओ तो बढ़िया चालू हो जाए, तब समझन ना हो बात की। ना, ऐसे ना चालू हुई तो परेशान ना हो बिल्कुल। घर का बात है, बहिरे ना छितरावा करो। चक्कू या ले आओ बप्पा तो। अरे अब शांत रहो यार, रात गई बात गई, तुहूँ यार वह दिल पर लिहा रहत हो। घर में ना जा। जाओ जाओ, खाना पीना खाओ, घरा में जाओ, बहिरवा ना जाओ। का रे खदेरुआ, तोहका खातिर जान जाओ, घर में एक दिन खून कत्ल कुल होइ जाई। अरे बप्पा, जैसे तू बैठत उठत हो, वैसे हमहू बैठित उठित है। एमन कवन बड़ी बात है यार? जब जानत हो कि ऊ सार कम दिमाग की है, तो का करे ओकरे मेहरारू के बगली उठो बैठो हो? अब मौके पे ही हम टक लगाए देखा नाहीं करित है कि कब आवा गवा। चलो, चलो काम देखा जाए। चलो खाए पी ली तब तो काम देखा जाई। बप्पा देखो खाना ना देत। काहे बच्चा, खाना दे दी तू, भूख लाग हुई। आप सबका बात मुझे पता चल गया है। किस बात बच्चा? अरे ये मेंटल है। का बात करत हो भाई, ई कुल ना कहो, हमें नीक नहीं लागत। अभी प्रधान आए थे, पंचायत हो रहा था। हाय रे बाप, पूरी बात जान गए। तो का है बच्चा, कम से कम करत खात तो है, तुम्हें दुई कौर खाना दिया था, और का चाहिए? पापा, मैं खाना वाना नहीं दे पाऊंगी। काहे बच्चा, का हुई गए? आप सबका बात मुझे पता चल गया है। किस बात? ये मेंटल है। अरे बाप रे बाप, ये हो जानी गए। तो वैसे का फर्क पड़त है बच्चा? देखो, दुई कौर खाना दिया था, खाओ पियो रहो, का दिक्कत है? या तो मेरे मायके छोड़ो, नहीं तो इससे शादी करा दो। अच्छा ठीक है, मैं टाइम दियो, सोचे के टाइम दियो, जब ना कोनो विचार बनी तब देखा जाई। अभी अभी प्रधान आए थे, पंचायत हो रहा था, मुझे पागल समझे हैं सब लोग। हाँ हाँ, ठीक है, ठीक है बच्चा, परेशान ना हो, घर में जाओ, बताई। का सोचे बप्पा? अब का सोचे, घर के बात घर ही रहे जो, बस और का। तब? अब जौन कही सो है तब का यार, तब किहा हो। ये का बुरा ना लागे? बुरा लागी तब देखा जाई। ठीक है, तब और का।